रानी के बप्पा, तू यह मेर बिसेखि गयो। एतना दिना से नौकरिया आवत जात हो, तब नाहीं जान पायो कि कौने गाड़ी बैठी, कौने ना बैठी। हाँ, नाहीं तो जाए का पूरब, चला गयो पच्छु, का जानी कौन टिरियन पकड़ लिहो। हे बनवारी क अम्मा, हमार कौनो गलती नाई है। टेंशन के मारे हमार दिमकिया नाई काम किहिस कि कौने ट्रेनवा बैठी। सही ट्रेनवा पकड़े होइत, त अब लिक त पहुँच गए होई नौकरिया। दादा रे दादा, का करी, आज दुइ रोज से भूखन पियासन, ऐसे आओ वैसे जाओ, वैसे आओ वैसे जाओ। अब हमसे चला नाई जात बा, गोड़ा ओड़वा जवाब दे दियत बा। अरे अब का कही बनवारी क अम्मा, कुल हमरे गलतिया बा। सही ट्रेन पकड़े होई तब लिक पहुँच जाइत, आ तुहे तकलीफ हो ना हुअत। कौनो बात नाहीं है बनवारी के बप्पा, तुहूँ का तो वतने तकलीफिया झेले के पड़ा। हुआँ पकड़े गाड़ी, हुआँ छोड़े, हुआँ पकड़े, हुआँ छोड़े, आखिर फिर लौट के यहीं आवे के पड़ा। अब की केहू से पूछ लियो नीक से कि कलकत्ता जावली ट्रेनवा कौन हुए। हाँ, नाहीं फिर दूसर ट्रेन पकड़ लियो। पूछे हन बनवारी क अम्मा, टिकट बाबू से पूछन है, वही है ट्रेनवा बताइन है, कहिन कि यह हुआ बैठ लियो। अब देखा यह दिमाग, हरदम हम आइत है जाइत है, बाकी अब की हमरे समझ में नाई बैठा कि कौन ट्रेन पकड़ी। अम्मा हो, कहाँ ही? रुकी रहो जहाँ हुआ, हम बनवारी बोलित है, बनवारी। हे बनवारी के बप्पा, वो हमरे बनवरिया गोहरावत है, हम्मे गोहरावत है, हमरे सुनाई पड़ा, तोहरे सुनाई पड़ा? हाँ, हाँ, बनवारी क अम्मा, हमहू सुनन है, हमरे बनवरिया हुआ गोहरावत है। बाकी तो का फायदा है, उ का करे आवत बा, ओकर मटकी मेहररुआ हमरा सबका निकार दिस, तब कहाँ जाब हमरे सब? चलो, चलो, हमरे सब कलकत्ता ही चलब, हम तुहाँ लेके चलब बूढ़ा, तू परेशान ना हुआ। मिल गइन, मिल गइन हमरे अम्मा, हमरे बाबूजी। हम तुहें दुनो जने का कहाँ कहाँ नाई हेरन। आज दुइ रोज से ही टेसन पर, ही टेसन पर दौड़ दौड़ हेरित है, सबसे पूछित है, केहू नाई बतावत है। हम केतना परेशान भएन दादा। अब अम्मा बाबूजी कहाँ जात हो? हम तुहें कहूँ जाए ना देब, कहूँ ना जाए देब। चलो घरे। ए हमार बच्चा, तहार मेहररुआ भगाए दिहिस ही हम्मे तोहरे बाबूजी का, त का करी? अब जाई त बाई जहाँ ये रहत हैं, नौकरिया करत हैं, वहीं जाब, दुनो जने रहब। हाँ बनवारी बेटवा, तू परेशान ना हुआ, तू जाओ घरे जाओ। अरे का करी, हम अबलिक पहुँच गए हुए, बाकी बिसियकि गयन, हम चला गए रहन अंते, ट्रेनवा दूसर पकड़ लेहन, तब लौट के फिर आवे का परा ही स्टेशनवा पर। अब जाबे यहाँ से, जाओ तू घरे बच्चा। हे अम्मा बाबूजी, चलो घरे, हम तुहे हेरित है दुइ रोज से, छटपटाए छटपटाए हेरित है। हे बाबूजी, अब तहार कमाए के उमर नाई बाय, हम खवाइब तुहे दुनो जन का, बैठाए का खवाइब, तहार बेटवा है, वही हमार कर्तव्य बनत है। नाही बच्चा, हम्मे जाए दियो, उ तहार मटकी मेहररुआ हम्मे सबका ना रहाई दी, ना जियाई दी। हाँ बच्चा, हाँ, जाए दे, हम्मे सबका खत्ती दुनिया फैल बा। आ जाओ, जाओ अपने पर परिवार के साथ है, खुशी खुशी रहा हमार बच्चा। अम्मा बाबूजी, हमार परिवार तुही दो जने हो, तुही दोनों जने से हम हन, नाई हमार कवन कवन जोद रहा। हे बच्चा, तोहरे मटकी मेहररुआ से हम्मे बहुत डर लागत बा, बहुत डर लागत है बच्चा हो। हे अम्मा, मोटकी से तोका डरा कौनो जरूरत नाई ना। हम ओकरे साथे ना रहब, ओका दियब छोड़ी, जानियो? आ तुहैं बनावे खवावे खरती हम करब दूसर बियाह, लाइब नीक मेहरारू जौन तोका पसंद हुए, तोर सेवा करे, बाबूजी का दू ठो रोटी बनाए खवावे। हाँ। अरे नाहीं बच्चा, ऐसा ना करो। अपने अम्मा बाबूजी खातिर अपन मेहरारू ना छोड़ा बच्चा, दूसर बियाह ना करो। नाहीं हमरे सबका बहुत सब भला बुरा कही। हे अम्मा बाबूजी, जो तोहरे सब ना चलबू घरे हमरे साथे, तो हमहू ना जाब, हमहू ना जाब, जाब कहूँ बही बिलाई जाब। अब की तो चलो हमरे साथे। का कहत है बनवारी बाबू, चलबा घरा? ए बनवरिया जिदी आएगा है तो चलही के परी। हाँ बनवारी क अम्मा, चलो, चलो, बेटवा कहत बा तो ओकर कहा मनही के परी। चलो भैया। मिल गए, मिल गए हमरे अम्मा बाबूजी, आज हमरे खुशी क ना ठेकाना बाबूजी, आज हमरे खुशी क ना ठेकाना बाबूजी। हम तो रानी हई, महारानी हई, चाहे मेवा खाई या मलाई खाई, हम तो रानी हई। मोटकी। हाँ, झिनकू के बापा, माजे रहो, माजे रहो बर्तनवा, खूब सफाए रहो, चमचमौआ सफाए हो। अरे हे मोटकी भैंसिया, गदहिया, हथिया, हथिना, ननवा, हथिया क सुँड़वा, सपना ना द्याख, सपना से जाग, जाग, सामने ताक। का मोटकी दी, भैंसिया गदहिया त हमरे अम्मा बाबूजी का घर से निकार दिहे। तुअरे अत्ता त औकात होइ गए, हैं? जे तोका शादी बियाह कइ के दुलहिन पतोह बनाए के घरे लाए, तेका त घर से निकार दिहे रे मोटकी। अरे झिंकू बप्पा, तू कैसे जान गया कि हम बूढ़ा बुढ़ऊ का निकाल देना घर से? कैसे जान गया? अब्बे बताइत है थोड़ा देर बाद कि कैसे जान गया। हम चार रुआ ठेकेदार हियाँ रुकि का गन, तू मनमानी करे लागिउ मटकनौ। मटकनौ, बाँटे रह्यो तो अलग रहतिउ, बनैतिउ खातिउ। हमरे महतारी बाप का घर से तै निकारे है, तोका बहुत बुरा एकर अंजाम भुगते के परी, एका तो जान लिहे। का करी, घर से ना निकार दी? खेत बारी हमार होत है, तै दियत रहे बिटिया का, त का करी? खेतवा ना पाइब, बोइब, जोतब ना, अनाज ना पैदा करबे त खाबे का? आय, हमरे पेटवे लेबाय। भैंसिया, गदहिया, तुहा खा ही लेबा, मजूरी कर के खाए लेतिउ, आय? जबरदस्ती केहू के धन लेबो, और अम्मा बाबूजी का करिहैं खेतवा बरिया? हमहिन सबका तो लिया के बाय, तो अबहीं लेहा रहा देन के सबके नाव गाँव रहा दियो, मरी जाती हियो। अरे हमार अम्मा बाबूजी, आइ गयो, आइ गयो दुनो जने, बहुत नीक किहो आइ गयो। हे भैया, नाई जानता हो, इनके सब चला गए, ओकरे बाद हमार, हमरे बिटिया का हाल गुजरा है। ये मटकना, ये मटकना जे खड़ी बाटी, हमसे बर्तन मजवाई, नरदहा कछुआई, गोबर कछुआई, गोबर दबुआई, एन्ने फल फूल खवावे के परा, जूस पियावे के परा भैया। अहे भैया, एतना नाई, एतना झिन भर के हमार बिटिया, वैसे झाड़ू लगवाई, पूरा घर बहारो, सहिता। अरे भैया, बहुत बहुत हमरे सबके ऊपर मुसीबत बीता है। चुगलखरिनिया, चुगलहिया, आइगे पहुँच गए, पहुँच गए आग लगावे। ए भैया, अम्मा बाबूजी का जहाँ ले चला छोड़ आओ, वहीं हमहू का, हमरा बिटिया का छोड़ आओ। ना अम्मा बाबूजी यहाँ रह पइहैं, ना हमार बिटिया हम रह पाइब। हमरे सबका बहुत सांसत होइ जाई। ये मटका भौजी हमरे सबसे काम करवइहैं, हमरे सबका नौकर बनाए ले हैं, अपना महारानी, महारानी बन के बैठी हैं। अरे हमार मैया, हमरे ना रह पा, हमरे बिटिया नातिन का एतना गति भय। हे बिटिया, अब परेशान ना हुआ, हमहू तहार अम्मा आइ गन है, अब तोहे कौनो तकलीफ नाई होई। हाँ, तुढ़ा, तुढ़ा, मुड़ा पे चढ़ाई लो, मुड़ा पे चढ़ाई लो, बनाओ खवाए तो ये सब, हम तो ना खवाई पियाई। ए बहिनी, जौन तब परेशानी झेले, ओका खातिर हम माफी मांगित बा। सारी गलती हमार बा, न हम मोटकी से शादी करित, और न तोहरे सबका इतना मुसीबत झेले के परत। बाकी तब अब दुख के दिन बीते, अब तोहरे लोग का कौनो दिक्कत न होई, कौनो दिक्कत न होई। ए भैया, कैसे दिक्कत न होई? तू काम करे जाबो कि अम्मा बाबूजी का बनैबो खवैबो? ए बहिनी, हम एक ठो उपाय सोचन है, बहुत बढ़िया उपाय। हमरे अम्मा बाबूजी का सेवा होई और भर पेट खाना पइहैं। ठीक है भैया, तो काम धंधा छोड़ के अम्मा बाबूजी का सेवा करो, बनाओ खवाओ, और का करबो? अरे नाही बहिनी, हम ना बनाइब खवाइब, हम करब दूसर बियाह, उहे आई बनाई खवाई। ई का कहत ह भैया? हाँ बहिनी, तै ठीक सुने, हमरे अम्मा बाबूजी सुनत हैं, यहीं खड़ा है। जौन हम कहन, तौन हमार बात पत्थर के लकीर है। मटकनौ, आपन बोरिया बिस्तर बान्हो और रवाना हुआ के तैयारी करो, अब तहारे ठिकाना नाई है। अरे मोर मैया, ई का कहत है झिनकुआ के बप्पा? ए, हमरे झिनकुआ के बप्पा, कह दो कि हम झूठा कहित बा, कह दो कि हम हंसी मजाक करित बा। मटकनौ भैंसिया, न हम झूठा कहित है, न हंसी मजाक करित है। तू हमरे अम्मा बाबूजी का खदियार दिहु घरा से, हंसी मजाक किहु रा गदहियो। ए, झिनकुआ बप्पा, हमें माफ कइ दियो। दूसर बियाह वाह न करो। हम करब सेवा संग्रह, हम करब अम्मा बाबूजी के, मिलजुल के रहब, मिलजुल के। मटकनौ, तहार अब जरूरत नाई है यह घर मा, हमरे अम्मा बाबूजी का तहार जरूरत नाई है, हम्मे तहार जरूरत नाई है, तहार जरूरत अब यह घर मा बिल्कुल नाई है। अरे बनवारी बेटवा, एह मेरा ना करो, एह मेरा ना करो, मटकी का माफ कइ दियो, गलती तो किहिस बहुत बड़ी, बाकी माफ कइ दियो। हाँ बनवारी बेटवा, हम नाई चाहित है हमरे दुनो जने कि तहार घर टूटे, परिवार टूटे, बच्चा खुशी मना के रहो सब है। हमरे सबका खत्ती कहूँ मड़ई कुरिया छाइ दे, वहीं रहि लेबै। हे अम्मा बाबूजी, अब तहरे दुनो जने बोलो ना, चुप्पा रहो, चुप्पा रहो। मोटकी ओर से बोली का, बहुत तहरे सब मोटकी के मूड़े पे चढ़ाए लिहो। अब हम जौन करित बा, तौन हम्मे करे दियो, तहरे दुनो जने चुप्पे रहो। सुन ले मोटकी भैंसिया गदहिया, जा, जाके कुल सामान पैक कर, और काल रवाना होइले, आज रह ले जतना तै गोड़ फैलाए के सोए पाओ, सोए ले।